तो हेलो गाइस, आपका यूट्यूब चैनल में स्वागत है। हम भैया सीमेंट प्लांट में आइल बानी और लाइन लगौले बानी। तो देखो, पीछे ट्रक खड़िल बा और हमारे ड्राइवर साहब वो गाड़ी पे खड़े हुए हैं। बस जैसे लाइन बढ़े वैसे सांस आगे बढ़इहैं। कई दिन से भैया गाड़िया चलावत है? अरे भैया, बहुत दिन से चलावत है, बड़ा परेशानी है। हाँ? गर्मी के मारा परेशान होइ जाए के पड़त है। एमन परेशानी बहुत होत है। बहुत गर्मी लागत भैया। लेकिन सब जानत है, ट्रक वाले की बहुत अच्छी जिंदगी है। जिंदगी तो अच्छी जितनी है, वो ट्रक पे जी रहे वही जाने भैया। हाँ, सही कहा था। ट्रक वाले के तो इतना रोडे पे चला, इतना टैक्स देवे के पड़ा था कि हालत डाउन होइ जात है। सोचा भैया, ट्रक वाले सोचा थे सब पैसा छापत है मोहर लगा लगाए। चोरी चमारी अलग से होइ जाए। हाँ, सही कहा था। मारपीट अलग से कइ लिए मनई। हाँ। बहुत दिक्कत ये है भैया ट्रक। भैया, ट्रक के वाले के साथे आसान बात ना है ना। ट्रक ऐसन जे चलावत भाई, ओकर जिंदगी ना है ना, रिस्क हमेशा ले रहा थे भाई जिंदगी में अपने। चलते रहा थे लेकिन रुकते कबो ना, मतलब चाहे नींद हो, नींद चैन सब गंवा के बैठा रहा थे भैया। हाँ, एका ना देखते नींद लागत या रातों दिन गाड़ी चलत, रात खाली वो दिन में थोड़ा बहुत रुक जात है, नहीं रात भर झकाझोर सब सोवत रहा थे, तो इधर ये सब मेहनत करत रहा थे भैया। ऐसन पैसा ना देखा लागत, लेकिन तबो सबका लागत है, ट्रक वाले छापत हैं। कै मिनट के बनाओ? हाँ? बस कर, कै मिनट के बनाओ? अरे सोचत ही एक आध 2 मिनट के होइ जा भाई, व्यूज व्यूज मिल जाए। हाँ, काहे से हमारा व्यूज ना पूर होता, वह भैया मेहनत करते ही। अरे भैया, सपोर्ट करा सब भाई हो, एनहू पूर करा, एनहू के आगे बढ़ावा, ड्राइवर होइ जाए जल्दी से। हाँ भाई, गाड़ी अवाई सीखा हम ट्रक, देखा जाए सीख जाए एक आध महीना में कि ना। एक महीना में ना, 6 महीना में भाई सीखा जात है। अब जाते ही भैया बेरन ओरन लाग गया, हमारा तैयार होइ गया, जाते ही धान लगावा ड्राइवर का छोड़ के अपने। देखा जे भाई, आपका मिला। फिर आया भाई धान वान लगाई के। टेंशन न ले, हम फिर आउब। छोड़ के चला जाता आपका। अरे ना, ये छोड़ के ना जाबे भैया। आपका मिला तो नेक्स्ट वीडियो में, जौन गलती भाई ओका क्षमा करे अपन छोट भाई समझ के।